जियरा कचाई ग बाटे हमार बाबू बहिनी। अब कैसे आप सबसे बताई हम, जौन हमार नंदिया ही, ई चार चार ठू पाँच पाँच ठू गदहुरा लइके हमरे कपारी पाए बाटी। और जौन हमरे देवरान जेठान ही, हाँ हाँ, वनही वनही, ललका दखिनहा जवन ही, उनके लोग अभी तक टर मार के सोई ही। अरे अब का बताई दादा, हमार जिंदगी तबाह होई गए। यहीं आओ, कुर्छी भरकन के बनाए बनाए खवावो। अब देखा, कुकर में दाल नाई हुअत रहा, यही के नाते बाटुली में चढ़ाए बाटन कि दाल गली जाए, लेकिन दाल नाई गलत है। अपने आँखी से देख लो बाबू बहिनी, दुई दुई भगोना में भात बनाए बाटेन। अब का करी, हमार जियरा इतना कचाई के बाटे है घरा से कि अब्बे छोड़ के जाए के मना कहत है, लेकिन कहाँ जाब, कौनो ठिकाना तो नाई है कहूँ। जौन बनवारी हिन, वो हमें खरती कहूँ दूसरे जगह ही घर लइ लेतिन, तो हमरे वहीं रहा जाता आराम से, लेकिन नाही, बनवारी माई हो, माई हो करिहैं। आ करे दे उछिन काटो का, माई हो, माई हो। माई एक दिन सरगे तो चली जइहैं ना, तब देखा मैं केका कहिहैं माई हो, माई हो। मना हमार बड़की भौजैया अकेले खाना बनावत हई, अब उनका दूनो जनी कहाँ ही, देखाए नाई पड़त ही दादा। बड़की भौजी, हे बड़की भौजी, का भय हो, काहे इतना गुस्सान ही हो? कुछ नहीं भा बहिनी, ऐसा हम बैठी रहन अकेले खाना बनाई था, अपने बड़बड़ाई थे। का भय, कौनो बात है का? कुछ चाही वाही? तू यही अकेले खाना बनावा बैठ के, आ ललका दखिनहा चाट पकौड़ी समोसा मंगा मंगा ही चाटत ही, और कहत रही बनावे का मोटकी दबिलवा खाना अकेला अकेला, हमन के का जात है? तू झूठ बोलत बाटी ना? अगर झूठ बोलत होबू, तोहरा मांग एक बार नहीं छोड़ब, कुल बीन लियब। हम झूठ नहीं बोलित बाटे बड़की भौजी, जाओ देखो अपने आँखी से, जब देखबू तबे तुम्हें पता चली कि हम झूठ बोलित है कि सही बोलित है। अगर तोहार बात सही निकरा, तो आज ललका दखिनहा खैर नाई। उनका दूनो जनी के झोटा उखाड़ उखाड़ ना मारेन, तो हमरा नाम मोटका नाई। उनका लोग का हम गुलाम होई, ई अकेले बना बना सबका डराई। रुकी जाओ, आज उनका दूनो जनी जे हमसे तो बचाई ली, तबे जानी। फंसाई दिहन मोटका भौजी के, अब कचूमर बनी ललका दखिनहा भौजी के। चला देखा जाए। हाँ दखिनही, हाँ, यही खजुआत बाटे। लागत बाटे पिंकी के पापा के ढिलौआ हमरे मुड़वा में चला आइन। हेर दे बहिनी, हेर दे। ललका जीजी, लेकिन तोहरे मुड़े में एक्का ढीला देखात नाई बाटिन। का हेर दे, हेर दे लगाए बाटू? चलो काम धाम कुछ कर लिया जाए। देखी माई, बस जलत आग में तनी भर घी डाल दिहन। अब देखा मोटका भौजी आग बबूला भय बाटी गुस्सा से। अब देखत जाओ हमार कमाल। ये नरे भतार काटी बा आपस में, अरे वह हमार बहिन, वह हमार बहिन, वह हमार बहिन करत रही। यन्हन का लड़त देख हमें बहुत दिन बीत गए। आज लड़ती तो मजा आई जात। दखिनही, का करत बाटी हो? हेरती नाई, काहे मुड़वा हमार सुहरावत ही? अरे ललका जिज्जी, जब कुछ मिली तबे तो हेरब। चलो खाब अब बनाई लिया जाए। बड़की जिज्जी वहीं परेशान होत होइहैं अकेले अकेले। अबे दखिनही तहूँ बाटे रे। अरे आज बड़की जिज्जी अकेले जो खाना बनाई ली है तो मर थोड़ी ना जइहैं। बनावे दे अकेले वहीं। रोज तो हमरे बनाई तो है, उन्हें रोज बैठा खवाई था तो एक दिन वो नहीं बनाए खवा पइहैं। देखियो माई, देखियो, अपने बिटिया के कमाल देखियो। अब मोटका भौजी, ललका भौजी के झोटा उखाड़ के मरिहैं। हाँ? मने रोज हमरे चूल्हे के लगे बनाइत है, ठंडी गर्मी में जरित मरित है, लेकिन बड़की जिज्जी कबो तो नाई हाल चाल हमन के पूछी कि रहाई दे रे, तोहरे दुनो मिले हम ही बनाई लेब खनवा। आज समझेन, आज समझेन ललका भतारी काटा, तू केतने पानी में बाटियो, तू नागिन हुओ, जे काट का पानी नाई मांगी फिर। बड़की जिज्जी तोहर गुलाम हुए, तू अजगर लीले, डेकार ना लिए फिर, भतारी काटो, तू हमसे खाना बनवाइबो? अरे बड़की जिज्जी छोड़ दियो, हम्मे ना मारो, हमार कवन गलती है? रोज बना बनाए खवाई तो तब नाई, एक दिन तुहे बनावे को तो बहुत भारी पड़ गए। मने हाथ देखाओ, ई ले भतारी काटो, तू हमें रोज बना बना खवावत हियो, तू हमें बैठा खवावत हियो, देखी तो है, रोज जुल्फी झारी के इहार उहर मटकत चलत हियो, हाँ, मनइन पे लाइन मारत चलत हियो, गौवा कौनो मरद जो बाकी हुआ जो तू छोड़े हुआ वका। ये गोरहर का गलवा नाई सबके कामे आई, गोरहर गोरहर गाल लिहे जान चिकनी बनी रहत हियो, लथियरा बाजे ही माटिन तू है। चलो बिटिया चलो, तनी भर आगी में घी डाला जाए हमरो, चलो। आ तू भतार काटा घुघटारा, तू तो नाई हमार संघरी दिहियो, तू आके ललकी के ढीला हेरत हियो। बड़के जीजी, हम तो तोहरे दोनों जनी कोर से रही था, तो हम्मे काहे मारत हियो? हाँ, हाँ, छोड़ मोटकी पतोहिया, छोड़। दोनों मिलन के कपड़ा घतन काहे धोवत है? छोड़ दे, बेचारिन का चोट लग गया, देख अखिया अखिया सूजी गए। हाँ भौजी, छोड़ दिया, अब छोड़ दे दादा, बहुत होई गए। अरे, उन्हें मर जइहैं कि बचिहैं? मरा चाहे बचाए, अगर तोहरा दोनों जनी कूदियो बीच में ना, तो तोहरा दोनों जनी के धोइब, छोड़ब नाई। यही के मारो बड़की जीजी, यही के मारो। इहे रोकत रही हमें तोहरे लगे आवे से। हम कहत रहन चलो बड़की जीजी संगरिया खबवा बनवाई लिया जाए, लेकिन कहा कि एक दिन बड़की जीजी बनाई ली है तो कुछ होई जाई। मनो लागत है आज मोटकी ललकी के मारी के छोड़ी। चल बिटिया चल, हमरे भाग चल, नहीं हमरन के वसरी लगाई एकरे बाद।